का हो भइया? बोला। ई बहेलियापुर गाँव मा रमेश किहाँ दंगल लिया है। हाँ। हू रहा यार अपने एरिया के पहलवान। हाँ, तो आजमगढ़ से, बनारस से, पिठावर से, बेल्हा से, कुल से जौन मनई आए हैं दंगल लड़े और देखे। तो फिर हमहू तुहू चली देखे जाए, लड़ा जाए। उ तो हइये यार, चलबे करब, चलत देखी जौन पहलवान है, नामिया रहा रमेश, हाँ। अपने गाँव के, उनके गाँव हइयो है आज। चला देख लीन जाता, पूछ हाँ, ला। वैसे देख के आवा जाए, कबड्डी सबड्डी सब होती है, सुने। ठीक है, चला। इनाम तगड़ा मिले। चला। यार। देखा भइया उनका पहलवान का का करता है, बहुत मशहूर नाम है। हेलो पहलवान। सोवत है। ये कौन पहलवान है लड़ाऊ गया? ओ रमेश पहलवान। ए, कुंभकर्ण हो गया है। का सुनाता ही नहीं है। ए बहिर बाबा। ए! अरे भइया, अरे अरे यार, ओका नहीं पटके का यार? अरे यार, हुआँ कुश्ती में चले का यार, हुआँ कहाँ लड़ा? छुड़ाओ बे। अरे यार, छोड़ा यार। के है हो? अरे यार, पहलवान है यार, अरे यार, विवेक चल भाई। भैया। हाँ। उठावत काहे का यहाँ बतावा? अरे यार, तोरे गाँव में सरपंच अरे सब आ रहे हैं, सब कहाँ प्रतापगढ़ से, अमेठी से, अंतू से, पिठावर से, कितना प्रधान, कितना लड़वैया लोग आए हैं तोरे लगे पास लड़े बरे। कितना मोहल्ला इकट्ठा है। अब तू का कहती पहुँच के सोवत आ रे। आवाज फिर। अरे, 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 का भाई? अरे, हुआँ लड़ाई का, हुआँ यार, कुश्तिया में। अरे, ये नहीं लड़ाई का यार। अरे यार, छुड़ाओ बे, तोड़ तार दे। अरे राम, निपुर न जाए। अरे, अरे भैया। अरे यार, ये नहीं लड़ाई का यार। कहाँ लड़ाई का है? अरे यार, कुश्ती में लड़ाई का, तू ये पहला था। जनते नहीं। तोड़ तार दे। का यार, कहाँ लिया चला आया यार तू? बहुत माना जाना रहा था। पहलवान के जाने थे ना? नहीं जाने तो नहीं। नहीं जानते? अरे, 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 जाने थे, जाने थे। जाने थे कि नहीं? हाँ, जाने थे। जान गेन। हाँ? अरे, जान गेन, हक न मारे। का यार, जो ना बहुत तगड़ा पहलवान है, मारिस एकदम मरोड़ दिहिस। कबड्डिया में जो ना खड़वन तुम्हारे एकदम सनई कइ दे यार। अरे तो भैया माना जाना का कहती रमेश कुमार वर्मा नाम है ओके। पहलवान अच्छे अच्छे ढीला कइ दे बाबू। हमका दूसरे से लड़वाया। तीन तीन आदमी का उठाए उठाए कुकुर से पूछिया मारा था भाई। हाँ। हाँ, कुकुर पूछ दाँव है उनके लगे। ऐसे उल्टी दे थे तीनों जने के जान सथवे। हम बांगुड़ी मार देब ओका गिर परे। चला, उ तो भाई पता लाग गए, बांगुड़ी मरबे थे, ऐसे कई जांग में धरे तो निपुर जावे, पाँच से हट देबे कुछ। हमरे पहलवान आए, हम बनारस से देखा था। चलो ठीक है भाई, बनारस वाले पता लाग गए, नहीं जब मैदान में उतर तब। का हो? हाँ, चला मैदान में ढूंढ ली जाए कोनो। हाँ, चला आओ, चला। हाँ, तोसी कम नहीं है, कह देखो। हाँ, चला, मुर्गा फंसाओ। प्रतापगढ़ जिला से आए हुए पहलवान का नाम रमेश कुमार वर्मा है। इस पहलवान से जो लड़ना चाहता है, वो आकर हाथ मिलाए। इनाम 500 रुपया रखा गया है। जो पहलवान इच्छुक हो, आकर हाथ मिलाए पहलवान से। अखाड़े में टहल रहा है। आपका नाम क्या है? हमारा नाम छोटे सिंह है। गांव? गांव का नाम किठावर बाजार। तो आप इनसे लड़ लेंगे? लड़ लेंगे क्या? जो है गणपति है। कितना इनाम रखा गया है? 500 का इनाम है। 500 का? हाँ। तब तो लड़ लूंगा। अब भाई मर मुरा गया तो हमारी जिम्मेदारी नहीं है। जिम्मेदारी नहीं है? हाँ। रुपयुआ तो मिले? हाँ। ठीक है, लड़ गया। नो, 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 जीतबे तो मिले। बराबरी में रहा। अभी ये बराबरी तो जोड़ा था। चला, शुरू करा। अरे बाप रे, बहुत तगड़ा बा। अरे बाप रे बाप। बचावा हो। पट, पट, पट होइ गए। एक, चला। चला, हार गया। हार गए। कर गए। छोटे, आज तोका पेल डाए, बहुत तगड़ा पहलवान पाए यहाँ। आज तोका रगड़ के मार दे, घबरा जिन। आजा। आज तोका मार डाए। टू। अरे रमेश पहलवान के हाथे लगा, आज इनका पेल डाएंगे। फाइव। रमेश हाथे पहलवान लगा, आज इनका पेल डाएंगे, देखा। नाइन। आज इनका पेल डाएंगे। एट। छोटे, छोड़े भी पेल डाया। छोटे, हाँ, और, ए, गए, चिरई गए। ए, चिरई गए। अरे, अरे यार। मारो, मारो। अरे यार, तू हमू देखा था, वो नहीं पड़ता है। खड़ा हो यार। बहुत तगड़ा पहलवान है भैया। अरे, बहुत तगड़ा पहलवान है, तगड़ा रगड़। मारता है। आवा, आवा। आज पेला गा हाथ। कैसे पेला जावे यार? रमेश। कुछ नहीं। अरे यार, देखा भाई, पेली जाऊ। No, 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 no. अरे, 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 कुकुर पुचिया मार रहा है, कुकुर पुचिया। अरे, अरे, कुकुर पुचिया मारा था। अरे, अरे, कुकुर पुचिया लाग गया। अरे बाप। One, two, three, four, five, six, seven, अरे, एट। हे बाबा, हे बाबा, चंडिया, ए, कुकुर पुचिया लगा के देखा, पटकन दाव लगा, ये दाव। अरे नहीं। आवा। नहीं भाई, अब हम ना लड़ब भाई, बहुत जो ना तगड़ा पहलवान है। देख ले हो तू एक आध दाईं लड़के। ए भाई, तोका जब तीन ना रगड़ दी, तो हमका दाई गोहिनी पोर के ऐंठ दी। हम दोनों लड़ डाले। अरे यार, लड़ लेते हैं यार। यहाँ बे। अरे यार। अबे खेल नहीं बाकी है। लड़बे? अबे खेल। नहीं। खेल पूरा नहीं भया है। बस करा। तब तो पैसा लेते रहे 500, जा ले ले। चला जा यार। हमारा विजेता रमेश वर्मा है।